भुट्टवा भूज के खाए मजा आइ जात बा। कहो बूढ़ा। हाँ बनवारी के बप्पा, भुट्टवा बहुत नरम बा, मजा आइ जात बा फोरे। अई जौन नेनुआ नेबोवा लगाइ लिहे गा है, वसे तो और मजा आइ जात बा। नामू, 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 नामू। हाँ, खाए रहा बूढ़ा, खाए रहा। यह भुट्टा उट्टा खाए के देह बनाए रहा। नामू, नामू, नामू। आहा, बहुत नरम भुट्टा बा, मजा आइ जात बा। नामू, नामू। नामू, नामू। अरे बनवरिया के माई, तनी और रख भुट्टा अगिया मा, और भूज। अरे रखे तो हई अगिया मा, देखात नाई ना तुहे। होई थी अब खाया। अरे इतना टेम होइगा, अबहीं तक बनवरिया नाई लौट के आवा। कहिस कि 10 मिनट मा आवत है अब्बे खाना खाए के। अरे 10 मिनट का, 15 मिनट लाग गा होई खाना खात। अरे खाना वाना खाए ले, आराम कइ ले, 10-15 मिनट तो आए अब्बे। कौन दिक्कत बा? तब तक अपने सब रखावत नाही जोंधरिया। अरे बूढ़ा, कुछ सुनियो? का? अरे अपने भुट्टवा खेतवा क ओरिया कुछ खरखरावत बा। चला देखी तो, कौनो सारा अपन भुट्टवा तो नाय तूरत बा। हाँ, हाँ, चला देखी तो, चला। अरे यहरिया तो कौनो देखात नाय है, लेकिन यही कोनवा क ओरिया से आवत रही अवजिया, यही ओरिया कुछ खरखरावत रहा। अरे चला देखा, आगा थोड़ी देखा कि जान कौनो हुए है या काटा लुकान हुए। हाँ, चल देखी तो। हाँ, चला, चला। हाँ, यही ओरिया कुछ खरखरावत तो बा। अरे मोरी मैया, ई तो लील गा है सार। अरे भागो रे, भागो। अरे मोरी मैया हो। अरे, अरे, मार लेगा, मार लेगा सार, मार लेगा। अरे बाप, अरे बाप रे बाप, लेगा, मार लेगा, बचावा को हल्ला गा। अरे चुलबुला क माई, का का बनाए है रे ई आज? बहुत आइटम देखात बा। आज पूड़ी सब्जी बनाए है का? हाँ, हाँ, कोहड़ा के सब्जी बा, पूड़ी बा, और भिंडी के सूखी सब्जी बा, भात बा, दाल बा। आज खूब हचक के खाई ले चुलबुला के बप्पा। का हचक के खाई ली मटकाऊ? ई भिंडी टिंडी काहे हमें दे देहे रे? तहिका मालूम बा कि हम भिंडी नाय पसंद करी थी, ई भिंडी टिंडी काहे दे देहे हमरे मा? मारिस ई मटकी, सब मूड खराब कर दिहिस। अरे भैया, ई भिंडी के सब्जी यार हमें तनिको नाय करात। हाँ यार, ई भिंडी के सब्जी हम ऐसे पता नाय का नकिया खान लिजबिज लिजबिज करत है। यही मारा भाई भिंडी हमें बहुत बेकार लागत है, तो हमें तनिको भाई पसंद नाय ना भिंडी के सब्जी। अरे तो रहाई दिया भिंडी, हम खाई ले बस। अरे पुड़िया सब्जिया तो खा पहिले, बहुत मस्त बनी बा सब्जी। अरे पुड़िया सब्जिया तो खाबे करब, पूड़ी सब्जी तो हमार फेवरेट है। नामू, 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 नामू। पुड़िया तो बहुत मस्त बनाए है रे चुलबुला के माई। अरे हम सब चीजिया बहुत मस्त बनाई थी। नामू, नामू, नामू। आहा, मजा आ जाती बा पूड़ी सब्जी खा, बहुत मजा बा। नामू, नामू। अरे चुलबुला के बप्पा, ये कर हमहू खवाई दिया, ये कर। मटका, हमें खात देखा तोहरो जीभ चलबलाए लागी। एक दाईं खाए है तब अबहीं तार पेट ना भरा बा मटका। अरे चुलबुला के बप्पा, खाली एक कर खवाई दिया। खाए तो है ये है, लेकिन तुमका खात देख हमरे मुँह में पानी आइगा। एक कर खवाई दिया बस। जा तोरी हाही मेहरारू के, आने परे एकदम निज हाही है तो निज हाही। केहू खात देख लिए बस, एकरे पेट में खलबली मच जात है। अरे जीजा, हमहू थोड़ी खवा दिया वह पुड़िया सब्जिया। अच्छा, अब तोहरे खवास लाग गए, तोहरे ऊपर ही मटकी के रंग चढ़त बा। अरे भाई, इन्हन दुइनो बहिनी निज हाही है, देखत हा। सबेरे से दू दू तीन तीन दाईं खाए होइहैं खाना, लेकिन अबहीं जब हम खाए बैठन, तो इन्हों के खवास लाग गए दुइनो जनी के। अरे जीजा, बस एक कवर खवाई दिया, एक कवर। अरे चुलबुला के बापा, एक कवर खवाई दिया, का होई जाए? ना खाओ तो तोहरे टोना लाग जाए, हाँ? अरे मटकी, टोना वोना ना लगाई सबे खाना में। है, पेट पिराए लागे तो वहाँ एक चीज हमत होए। जा ले, खवाई दिया थे तोहरे सबका एक कवर लिया। आवा सारा भाई, लिया, लिया, तू खाई लिया। हाँ, ला जीजा, खा। लिया, हुरा दुइनो जनी, लिया, खा। अरे, सबके वहाँ निहा दिबा, देखी देखा साधी लागे, बुढ़िया के पदास लागे। हुर लिया, लिया। हाँ, चलो, चलो, खा। ला जीजा, ला। या दिया खा, मेहरारू खाना खवावे बैठा है ससुर। अरे बाबू। अरे, अनहन के हाथ गोड़ नाई ना खाना खाए का, तै खाना खवाबी अनहन का? अरे, हम खाना नाई खवावत रहने इनके सबका। वो तो हम खाना खात रहन तो इनके सब कहिन कि एक एक कवर खवाई दिया हमहू का, तो एक एक कवर खवावत रहन बस। का रे बनवरिया, तू पगलाई गा है रे का? देखत है, एक तो ऐसे ही खाए खाए मोटकी भैंस हो गई बा, ऊपर से तो और खवावत है का? अरे अम्मा, हम ना एका खवाए भैंस बनाए है। और का गौवा वाले खवाए है? अरे अम्मा, ई का बात है, हम तोहार पतोह हई। पतोह ना फतोह, मटकाऊ, घर का आधा राशन पानी तो तू ही न अकेले खाई जाती हो। आई रे हमारी मैया, ई बुढ़वा का कहत बा? देखत यह बहिनी, हमार बुढ़वा बुढ़िया कितना हरामी है। बतावा, हमरे खाना खाए से इन्हन का करकत है। मन तो कहत ही बुढ़वा बुढ़िया के ऊपर मट्टी तेल छोड़ के फूंक दी। हो जाए स्वाहा, मिल जाए छुट्टी। बनवरिया, तहिन, तहिन मूड़ी चढ़ाई है ये मेहरारू का। अरे अम्मा, अब सास पतोह के झगड़ा में हमाई ना पीसा, ये हमार कौनो रोले नाहीं ना। हाँ, जब देखा तब तो मेहरारू गारी लियत हिते। का रे, तोरे ऊपर ई मोटकी कुछ कइ धइ तो ना देहे बा? कुछ खवाए पियाए तो ना देहे बा तहिका? अरे जादू मंतर तो ना मार देहे बा तोरे ऊपर ई? अरे नाही अम्मा, ई का फालतू बात करती है? हमें तो इहे लागत बा कि मोटकी जरूर तोरे ऊपर कौनो जादू मंतर मारे बा। हमरे बेटवा का तने बस में कइले है बा ई मेहरारू। अरे नाही अम्मा, हम कौनो जादू मंतर नाय मारे हई। जादू मंतर हमें ज्यादा अउबे नाय करत, खाली वही बीछी झारे वाला मंतर आवत बस। हाँ तो मोटका, हमहू के एक ठी मंतर आवत है, मोटाई झारे वाली। मोटाई झारे वाली? अरे अम्मा, हमहू बहुत मोटाई गए हई, मंतरवा मार दिया, हमहू थोड़ी का दुबराए जाई। हाँ, हाँ, मंतर तो मरहिन का परे अब। तोरे ऊपर मंतर मारे के परे, तब भी नाहीं तो पूरे घर का अन्न पानी कुल खाई जाबी। हाँ, हाँ, अम्मा, मंतरवा मार दिया हमरे ऊपर, जल्दी मारा मंतरवा, हम थोड़ी पातर हो जाई। हाँ, तो सुन मोटकी, आज के बाद तैया का जौन खाली खाना खाबी बस। जवन तीन तीन दाईं खाना खात दिन भर में, आज से ते खाली एक दाईं खाना खाई पाबी। ओहो, खाली एक ठी रोटी रहे, और बासी भात रहे, और थोड़ी दाल रहे। बस, एकरे अलावा कुछ एक तिरिन ज्यादा खाए के नाहीं ना तहिका आज के बाद। अरे अम्मा, ई का बात या? इतना तो हमरे गटइया में जनाए परे। ई सब हमसे ना हो पाए अम्मा, जानी कि ना? मोटका, ए, कैसे ना? ई हमार ऑर्डर, ऑर्डर, एका करे के परे तहिका। हाँ, अब हम आइ गए हैं, अब ये घर पे हमार राज चले, हमार। ए, बनवारी मालिक है, ना बनवारी के बाप। घर पे हमार राज चले बस। जवन कहब ओका करे के परे। अरे छेदी काका, का होत बा हो ई बनवारी घर? आज बहुत कचरदुम मची बा। अबे सुखवा, आज तगड़ झगड़ा होत बा बनवारी घर मा, सास पतोह का झगड़ा। देखे रहो, देखे रहो, बहुत मजा आए। अरे मोरी माई हो, अरे राम हो, बहुत पिरात बा गोड़वा। अरे का भवा बाबू, गोड़वा का होइगा तोहरे? ससुर का भवा पूछत हा? हमरे सब बूढ़ पुरनिया होई के हुआ जोधरी रखावत रहे ना, तू आए के घरे बैठ के मेहरारू खाना खवावत हा। अरे तो 15 मिनट की ताईं तो आए रहन हम खाना खाए ताईं। अरे 15 मिनट में का होइगा भगवान? अरे हमरे सब रखावा जात रहा गा भुट्टवा, वही मा से एक ठी सार लील गा निखरा, अब मार दे सार गिराए गिराए हमरे सबका गोड़वा हमारी जात टूट गया बारे बनवरिया, लाई चल पलस्तर बंधुआओ। अरे बड़ी भैया हो, बहुत पिरात बा। ए भगवान, हड्डिया फ्रैक्चर होई गई बा लागत बा। ए परमेश्वर पांड़े भैया, का भवा हो? ए छेदी भैया, गा रहन भुट्टा रखावे हो, जोधरिया खेतवा मा से आवे एक ठी लील गा निखरा, अउ सार मारे लाग तुरंत है। जा भैया, यही के मारा कहन तुहैं कई बार कि जोंधरी वंधरी भुट्टा उट्टा रखाउब छोड़ दिया। हाँ, जवन नसीब मा होए, उ तो मिलबै करे। हाँ, सारे बुढ़ऊ, भुट्टा रखाउब छोड़ दे यार। तमे सारे तनन जाए, सारे कुल तूर ला भुट्टा चोरा चोराए। पर ई चोरे का ऐसी तैसी करे, भाग जा सारे बुढ़ऊ, नाहीं तीन गिरा गिरा मारब, हागिन मारबा। अरे सुखवा, अरे, तैं हियाँ का करे आया रे? अरे भैया, मजा आवत बा तोहरे घर के झगड़ा देखे। अरे झगड़ा देखे आया है हियाँ, भाग जा सारे, नाहीं तो अब्बे उठाए बीसन लाठी मारब। अरे भागा हो छेदी काका। बुढ़ऊ भाई तू ना गया, ताकत हा सारे चश्मा लगाए। अरे बेटवा, हम देखत हई वही तोहरे अगवा थरियो में का हो, बड़ा आइटम देखात बा। आज तोहरे खिया पूड़ी उड़ी बनी रही का हो? आवा, एकाध पूड़ी एही मा से खाई, फिर जात हई। ए छेदिया बुढ़वा, अक्का पूड़ी है एकाध ठूस में, नाहीं ठीक खाई न जान लिहा। अरे भौजी, एक पूड़ी खाई दिया, काहे गुस्सात या? हैया काटू, अब अभी हमरे सब चीखत नहीं पाए है, तो पूड़ी गोठे कहता। हाँ थई बुढ़ऊ, आपन भलवानसी चाहत हुआ तो भाग जाए हियाँ सीधे में। आहे सारे अब बता, चश्मा वश्मा फोर फार के आंधर बनाए दियब। अरे बेटवा, ई का कहता? अरे दुइ पूड़ी जाती राजू, इतना तोहर सब गुस्सात हा। अच्छा ठीक बा, ठीक बा, तोहर पूड़ी ना खा बस। हाँ, अब निकल लिया बुढ़ऊ, कर ले हियाँ से, खसक लिया, हियाँ सारे झगड़ा ना देखा। अच्छा, जात हई बेटवा, जात हई। अच्छा, ए भिंडी एक सब्जिया थोड़ी चीख लेई तो, देखी तो भिंडी एक सब्जिया कैसे बनी बा।